अपना हियाँ बैठी ही। अब भौजी बड़की नाई देखाती, उन्हें कहाँ भेज दिहु है? हमरे कहूँ घूमब टहरब त रोक टोक लगाए रहत हू, अब उन्हें तो खुल्ला छोड़े रहत हू। बाजार गई मोटकी बाजार, अटकी रही हमरे जेका, 5000 रुपया लिहिस, अब बाजार करे गई, कहती बिट्टी के शादी के शॉपिंग करे जाए के बाटे। हम बार बार कही थी कि अम्मा अभी हम ना शादी करब, ना शादी करब। जबरदस्ती तो अम्मा सब साड़ी पहनावे के सिखावे लगी, ये सब पहिना, वो सब पहिना, सूट पहिने हम इतना मस्त रहत रहन। हाँ तो ठीक है, तो है कवन गलत करत ही कुल? गुण ढंग नहीं सिखबू, ससुरे जाके सिखबू। हम जानी थी, तू बिटिया के तिनचो नाहीं महाते, खाली अपने पतोहन का महाते, पतोहन का। मोटका भौजी है ना, का के ले गई है, अपना जइहैं भर भर प्लेट चाट चाउमीन खइहैं, कुल अघाय के आई हैं, तब घर से खाना खा के नाहीं गई नी। तारे खातिर एक ठो बतासो न लई है कि फुटा बतासो ले आवे। सास मोरी बेला जेठानी चमेली, ननदिया खजलिया के पाती होई गे। हाँ, ननदिया के मचिया के पाती होई गे। आइ गए, आइ गए हाट बाजार कइके हमार मोटकी पतोहिया। बिट्टी कहत रही कि एक फुटहा बतासा न लइहैं बड़की भौजी, त देखा दे पतोहिया, त हम्मा खाए खातिर का लाए है? ई हा दिया खैया, जूता लान हम्मा जूता। दियखु माई दियखु, अब तोर उमर बीत गए, एह बुढ़ौती मा तोर लायकदार पतोह तक जूता खवावत हिन। अब इहे दिन देखे का बाकी रहि गए रहा। का रे मोटकी, हम ही लायक बाटी, हैं? अरे नाही अम्मा नाही, हम तहरे खातिर नाही लाए बाटी जुतवा। ई त हम झिनकू बप्पा खातिर लाए है। उ का है ना, जब बिट्टी के बियाह मा लउआ परछी है झिनकू के बप्पा, त जानता है दुल्हा लोग मस्ती करे लागत हिन, त कहूँ ये ना काट पावे दुल्हा गालम दाते, त वही काट लिए, इनके बाकी काटिउ ना पइहैं। इनका लम्बा का डील और छोट का है। त उहे सोच के लाने कि कहूँ ऐसा ना हुए लपक के गोड़वा में दाँते काट लिए त जूता पहिरे रही है त सेफ रही है, सेफ। अरे वाह हमार बड़के जीजी, बहुत लंबा सोचा थी, बहुत लंबा, बहुत ठीक है। ए बेटी, चलो चूल्हा बारी आन है, हम कहन सीखो पकौड़िया छानो, चलो पकौड़िया छानो। हम ना जाबे पकौड़ी और कचौड़ी बनावे, एका सब जनी ना सोचे रही कि जौन तोहरे लोग कहबो तवन हम करबे। हाँ? आखिर मा बहिनी, काल का तू ससुरा जाबू, कउनो चीज का ढंग नाहीं है, तो का उरे है का धई देबू? पहला रसोई सब मीठा बनवावत है, खीरियो का ध्यान बाटे। चलो, चलो खीर बनाओ, पकौड़ी बनाओ, चाय बनाओ, हलवा बनाओ। जब हम कही थी शादी ना करबै, ना करबै, ना करबै, तारे लोग काहे हमरे पीछे पड़ी हियो? अरे बहिनी, सबका शादी करके अपने घरे जाए पड़ता है, काहे नहीं करा चाहती? कउनो बॉयफ्रेंड वरेंड पटाए बाटू का? देखत ही माई, तारन सामने हम्मे जौन पावत ही तौने तीनों जनी कहत ही, आ तू कुछ नहीं बोलती हो। हाँ तो कौन गलत कहत ही, तीनों जनी ठीक है कहत ही। जाओ, जाओ कुछ बनावे का सीखो। यहू सब है अपने नैहरे सीखे रही, तब आई है आज कह के तुमका खवावत ही। जाओ, जाके बनाओ। दुई जनी त बिट्टी का सिखावे में लपटियान ही खाना बनावे का, त अम्मा हो, तुहाँ फुर्सत हुए, त तुही देख लियो सड़िया हम नीक नीक लान है। आ कहन ना है कि केहू कउनो और जरूरत हुई त फोन किहो, हम भुलाए जाब, त केहू फोन नाहीं किहिन। हेलो। हाय हेलो का हुए? लव you, love you करत रह्यू, अब हाय हेलो करत हो? ठीक है, चिन्ह लिहू ना दूसर दुल्हा। अरे बाप रे, ई केकर फोन हो दादा? ई लागत है बिट्टी के फोन हुआ, गलती से हमरे पाई गवा। अरे का हैंड फ्री करी, सब सुनाए। हाँ, का बोलत है, कुछ सुनात नहीं है। हम कही त है कि बगिया में कहे रहू मिले का, आयो काहे नाई? हमार तहार साथे साथे जिए मरे के कसम रहा, कैसे तू शादी करे लागे? तहार शादी हम हुए ना दिया। उठा ले जाऊंगा तुझे मैं मंडप से, देखते रह जाएंगे घर वाले तुम्हारे। अरे मोरी मैया, ई त पहिले हम सोचन कि दखिनाही का कौनो सा चक्कर बा, एकर फोन हुए, लेकिन ई त लागत है। अरे बाप रे बाप, हमार भंडा फूट जाई। दहिजरू के पुताऊ, तू हाँ हई जवा पकड़ाए, तो केका समझ के फोन करेव, केका समझ के? आ? हम उनका भौजी बोली थी, दखिनहिया भौजाई होई उनका। आओ, आओ, तहार पकड़ टंगरिया ना चीर देम, त हमरा नाव दखिनहा नहीं। आओ तो हमरे सामने आओ। अरे बाप रे बाप, गलती है गया, सॉरी, सॉरी। हेलो, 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 बोलते हो काहे नहीं? हेलो, बोलती बंद है गा दहिजरा का पुताऊ, फोन में काट दियो। देखियो, देखियो अम्मा, ई बिट्टी के आशिक का फोन रहा। हमरे दुनो तीनों जनी कहा रहन कि बिट्टी का चाल चलन ठीक नाहीं देखात है, लेकिन तो कह रहे हमरे बिटिया शक्का करत है, शक्का करत है। ई तो कहा बड़की जिज्जी ऐसा ना रहा, जन इनके पर निगरानी रखे रहत रही ना, अब लेके भाग भुगाए गए होती। का रे हे चुरैलिया, त हमारे नकिया पुछिया कटावे पे एकदम से आमादा है, हाँ? त चाहते हैं कि ना त बात गाँव गढ़ी जवार मइहाँ टोला मोहल्ला हर जगह हमार बेइज्जती हुआ। अरे नहीं अम्मा, हमार कौनो ऐसन कुछ भी नहीं, पता नहीं क्या कर दूसरे का फोन रॉन्ग नंबर लाग गए होई, और ऐसन कुछ नहीं। यहाँ न का टाका कहूँ और भिड़ा है, तब ये शादी से इनकार करत रहिन। ऐसन केहू के बहिन बिटिया नाई करतिन कि हम सदिये न करबै, बियाहवे न करबै। यहाँ न क्या कहे कुछ वही दिन ठिकाना धरा, जब आइगा बारात मूड़े पहिया, तब कैसे न शादी करिहैं। चलो, चलो, इन्हें सजाओ बजाओ दुलहिन की तरह, जाए अपने आशिक किहाँ, भतारे किहाँ। अरे बाप रे, अब हम का करी? कहूँ हमार बॉयफ्रेंडवा पैसा दिए मना आए के लफड़ा कइ दिए। अब का करी, हमार मोबाइलवा भौजी हमार लइ लीन, हम बतियो नाहीं कइ सकित। ए बहिनी, आप सब तिनची हमरे बाती के बुरा न माने, लेकिन ऐसन कुछ कहो ना कि अपने बिटिया के यहाँ नीक सलीका सिखायो, खाना पानी बनावे का, पहली बात तो पढ़ाई लिखाई, खाना पानी बनाओ, घर के सारा काम करे का, कढ़ाई बुनाई सिलाई, जो कुछ सिखाए पाओ, लेकिन बहिनी बिटिया पर ख्याल रखो, यार गलत कुछ ना करे पावे, जैसे कि आप लोग का हम सबका बदनामी हुए। सर्वगुण संपन्न होइ जाए अपने नैहरे से, फिर शादी कर दे, फिर ससुरे जाए, सुखी सुखी खुशी खुशी रहे। हमरे एक जनी बाटी छछूंदर, देखत कब से हम सब आई जाई थी, बताई थी, बहिनी ढंग सीख ले, गुण सीख ले, न पढ़े लिखे, न कौनो ढंग गुण मा, जइहे भतारे के पता चली। आ बहिनी, हमरे किहाँ बाराती आवे वाली बा, त आप सबका हम इनवाइट करित ही, नेवता दीत है। आवत जा हमरे किहाँ, आवत जा। दुल्हा देखा, आ शादी देखा। जयमाल सिस्टम है बहिनी, जयमाल सिस्टम। हाँ, मार मिठाई खाया, खूब अधिकारे बनवाई थई। आवत जा सब जनी, आवत जा। अरे जीजी, चला बढ़िया से तैयार हुआ, सजा बजा अपना सब। अरे हे भैया, हे भैया, कहाँ ले जाता हमरे मेहररुआ का? हाँ, हे लाओ, हे लाओ, जयमलवा डार दी, जयमलवा डार दी, तब लइके जाओ। अब ये हमार, हम इनका है, तू अपन बारात लइ जाओ वापस। अरे मोरी मैया, इन्हन का कब से गुल खिलत रहा ददाई। ये दादा मार